ठीक मिलत है दादा, ई सही हुए कि झूठे हो दादा? आई रे दादा, बाप रे, ई हम अखिया से का देखित हन? आई रे दादा, ई गौवा में रह के आँखी से धोखा होई गए। हो देखो दादा, ई हम अखिया से का देखित है दादा? का हो कल्लू बाबू, का सोचत हो इतना देर से? खड़ा हो जब से देखित हन, का सोचत हो? का विचार है, का सोचत हो? हम समझ नहीं पाइत हन का। अरे वो हम कुछ दूसरे सोचत रहन, अब काव कहिहैं, बड़की अम्मा देख लीनी हमरन, कहिहैं जौन प्यार हमरे करा जात है, लव कुल एकदम कुल देख लीनी, सुन लीनी बात, अब का होई गाँव में, ये समझ में ना आवत है हमें कौन शर्त रखी है बड़की अम्मा। अरे दादा, हम तो बहुत मारी जाबे, हम बहुते ज्यादा मारी जाबे, हमार का हुई दादा? अब का करा जाए कल्लू, तू ही बताओ कुछ उपाय ओकर। ओकर उपाय जब तक नाहीं बतेबो तब तक तो हमार जियरा एकदम खलबली मचाए दादा। का हुई, किस का हुई गौवा महिया जब बड़की अम्मा तोहार हल्ला करिहैं पूरे गौवा महिया। अरे डरात काहे हो हमार फुलगेना जान, हम कुछ ना कुछ उपाय निकालित है, टेंशन ना लियो, ठीक है? अब बड़की अम्मा कुछ नहीं कह पइहैं, अब जौन शर्त रखे क होई रखिहैं अपन। देखो कल्लू बाबू, तोहरे ही भरोसा हन हम, और तो भरोसा नाहीं हन। हाँ, जल्दी से कौनो उपाय निकालो एकर। हाँ, नहीं तो पकड़ी जाबे दादा, तो हम बहुत बोली जाबे कि तोहन के दोनों जन के अफेयर चलत रहा, पता नहीं कई दिन से कल्लू फुलगेना के, गाँव में एकदम हल्ला हुई जाई दादा। हमें कुछ समझ में नहीं आवत है। अरे हमार जान, ना परेशान हुओ फुलगेना, काहे कैसन कहत हो? तुम्हें कुछ नहीं होई, जब तक हम हन ना, तो आई जाई हमारे सामने में, उन्हें मार फाइट फाइट, पता नहीं कहाँ जाई है। अब का जान लियो, अब तू हमारी हो ना, बस तू हाँ राजी रहो, केउ कुछ कह नहीं पाई हमार। हाँ, एकदम से हमारे ई, एका समझ लियो ई कि हमारे इतना प्यार करा जाई अपने जाए में, कहूँ जावा जाई घूमे, मनाली जावा जाई घूमे, हमरे मुंबई, अभी हमारे हनीमून मनावा जाई अपन। अरे कल्लू बाबू, ई कुल का का सोचत हो तू? अरे पहले अपन बचे के उपाय निकालो कुछ, का करा जाए आगे का प्लान, का करा जाए? अब आगे के प्लान हमरे दिमाग में कुछ दूसरा आवत रहा, कहो तो तुमसे बोली अगर तुम्हें दिक्कत ना हुए, नहीं तो दादा तुम्हें दिक्कत अगर हो जाए तो इन्हें ना हो जाए, अगर तू राजी रहबो तब भी हो पाई प्लान हमारा सक्सेस। कौन प्लान हो बाबू, कल्लू बाबू, जल्दी बताओ ई, ताकि इसे बचे के कुछ उपाय निकाला जाए। अरे दादा, नहीं तो हम मारी जाबे, एकदम बवाल हो जाई दादा कुल। इतना कुछ उपाय बताओ, जल्दी बताओ, तू का बतावा चाहत हो, बताओ, बताओ बाबू कल्लू। देखो बाबू, एकर बचे के एक्के उपाय है। अब तुमसे कहत यार हमें वो लगत है थोड़ा कि कहूँ गुस्साए ना जाओ का कत्थी, बतिया कत्थी। बोलो, गुस्साबो तो ना है, पहले ही आगे शर्त तय करो। नहीं, नहीं, काहे गुस्साबे हम तोरे बतिया पे, तू बोलो का कहा चाहत हो, बोलो जल्दी। अब वो हम कहा चाहत रहन कि चलो हमरे भाग के शादी कर लिया जाए ना, और भाग के शादी कर लिया जाए, ओकरे बाद फिर अब तो केउ नहीं रोक पाई। जब हमरे शादी कर लियो तो के कुछ कह पाई, है कि नहीं? जब हमरे दोनों जनी राजी रहबो, शादी कर लियो तो के कुछ कह नहीं पाई, बड़की अम्मा उम्मा कुछ नहीं, कोनो शर्त नहीं रख पइहैं। यह बात पे अगर राजी हो तो बोलो। अरे बाप रे, दादा रे दादा, अरे बहिनी, ऐसन जब करबे तब का होई दादा? अरे कुल एकदम गौवा में एकदम खलबली मची जाई कि फुलगेनी के लेके भाग गए कलुआ, कलुआ लेके भाग गए, कुल एकदम खलबली मची जाई। अच्छा, लेकिन एक बात ये अपने सोचो, अगर कहूँ बड़की अम्मा हल्ला कइ दिहैं, तब का होई? तब तो और बदनामी हुई जाई। और हमरे सदिया कइ लेबो तो बदनामी होई चाहे जौन होई, बदनामी हुई जाई चाहे जौन होई, हमरे तो एक दूसरे का रहा जाई। और वैसे अगर बदनामी हुई तो हमरे के कबो एक दूसरे से मिल नाहीं पइबो, का जान लियो अगर ऐसा कुल होई। और शादी कइ लेबो तो हमरे एक दूसरे के हमेशा रहबो, हमरे एक दूसरे से प्यार करा जात है। और तुहूँ चाहत हो, है कि नहीं? तोहरो से बतिया सही है कल्लू बाबू, लेकिन अब कैसे लेकिन भागा जाई? पहले उपाय तो निकालो एको, कैसे लेकिन चला जाए, आय? अब कौन उपाय निकाले के है? चलो ट्रेन आवत हुई, बैठा जाए, निकल दिया जाए खट्ट से, अपन कहूँ पहुँच के अपन शादी वादी करा जाए। हाँ, दोनों जनी हमरे एकदम बढ़िया आवा जाए, तब गाँव में पहुँचा जाए। ठीक है कल्लू बाबू, तो चलो हमरे दोनों जने रेडी हैं। जब हमरे दोनों जने रेडी हो तो केउ नहीं रोक पाई, केउ गाँव में केउ का औकात ना है रोके, कहीं बड़की अम्मा में चाहे जे आ जाए तोहार। अब बड़की जिज्जी, ललका जिज्जी, दखिनहा केउ भी अब आई जाए, अब केउ नहीं रोक पाई, बनवारी बनवारी जितना सब है, जिनको पप्पा केउ नहीं रोक पाई है अब। तो चला जाए मेरी जान। हाँ, हाँ, चलो बाबू कल्लू, चलो। तब लाओ हाथ पकड़ियो, चलो। अरे कल्लू बाबू, हाथ वाथ ना पकड़ो, नहीं तो बच्चों देखी दादा, तो फिर वो हो जाए कि मैंने को कहा जाता, कहा नहीं, कैसे कुल काव। चलो, ऐसे हमरे निकल के भागा जाए। अच्छा, अच्छा, ठीक है, चल। अब खुशी हो हमार जान, अब तुमसे देखो शादी भी कर लिहन, अब तोहन केउ नहीं रोक पाई हमरे दोनों जन कहीं अब, है ना? अब चलो अपने बड़की अम्मा का चली थन, दिखाई देते कि हम वैसे शादी कर लिहन। अब चाहे जौन केउ कुछ भी नहीं कह पाई हमरन के, अब हमरन से कहीं केउ नहीं रोक पाई। हाँ, हाँ, अब हमरन का केउ नहीं रोक पाई। अब हमहू चली थन कल्लू हमार जान, I love you। I love you too, मेरी जान। तो हमरे आगे का प्लान अब का बनावा जाए? कहाँ चले के घूमे, कहाँ ना है? एक कुछ प्लान वालान बना लियो। अब गाँव में पहले जावा जात है, कोनो आवे आवे तब देखे कि हमरे हाँ सदिया उदिया करेन, अब देख लियो, हम तो हमरे दुल्हा उल्हा बन गए, तो दुल्हन बन गई है कि नहीं? हाँ, हाँ, गाँव में के देख हुआ के लिए पहले कि हमरे शादी वादी कर लिहन, है कि नहीं? तब ओकरे बाद चला जाए घूमे, अपन घूमा जाई मनाली, जहाँ जहाँ कहत रहो। और का, घूमे तो चला जाए जाई। अब हमरे दोनों जने एकदम यक होई गए, है कि नहीं? आही रे हमार दैया, दादा रे दादा, ई तोरे कौन करम कांड कई ढारियो रे दादा, गौवा महिया रही के। बाप रे दादा, हो देखो कल्हिया का बात का भवा, आज शादी हुई गे दादा, हो देखो हाय रे बाप, ई तोरे कल्हिया हमें बतायो ना, नहीं तो हम तो इनका रोक नहीं। अब चलो, चलो, तोहन के करनी बनाइत है, ये दादा, रुक जाओ, बोलाइत है कुल का। अरे ललकी दखिनहिया, जल्दी आओ, जल्दी आओ बहिनी, ललकी दखिनहिया, जल्दी आ, कहाँ है? अरे इन्हें दूरन के देख बाबा, आ ये दादा। अहि रे मोरी मैया, ई का देखे मिलत है दादा, ई सही हुए कि झूठे हो दादा? आय रे दादा, बाप रे, ई हम अखिए से का देखित हन? आय रे दादा, ई गौवन है, रहि के आँखी से धोखा होई गए। हो देखो दादा, ई हम अखिए से का देखित है दादा, ई ललका दखिनहिया, आय रे दादा, बड़की जिज्जी, ई कुल हमरे तीन जनी का देखा जात है? ई जौन हम देखित है, उहे तुहूँ देखत है का हो? अरे बहिनी, हम देख के एकदम चौंकी हन दादा। अब का होई इन्हन के, हाय रे दादा, इन्हन गौवन रहि के हो देखो शादी कइलिन दादा। अब देखो बड़की अम्मा, हमरे दुनो जने एक होई गा हन, अब हमरे शादी कइ लिहन, अब हमरे रहबे, एक घर बसइबे। ठीक है, बहुत कथी बोलो बोलो ना। तू कलुआ, अभी इतने उम्र में तू शादी कइ लिहो? आय रे दादा, अभी तू कई साल के हो जौन तू शादी कइ लिहा हो दादा? हो देखो तूने भाग के लेके भगाए के शादी करी थी। अब दादा रे दादा, अब इनका कौन हालत करा जाए हमरे? अब हालत वालत कुछ नहीं बड़की जिज्जी, अब जौन कइ लिहिन तू का थोड़ी ना अब रोक सकत हो। अब जब भाग के शादी कइ लिहिन पान, जब इन्हें दुनो जने राजी हैं, तब कइ जो का करबो, अब घर बसावे इन्हें दुनो जने। हाँ बड़की जिज्जी, अब एकर कौन उपाय है? जब इन्हें दुनो जने कइ लिहिन पान भाग के, जब दुनो जने राजी होई गए, तब का हो? अब कौन एकर कौनो उपाय नहीं है। चलो घरे तब बताइत हब्बे। चलो, आए बहिनी भैया लोग, ई कुल कवन आप लोग कौन कर्म कांड कराए दिहो? आए, आप लोग बतइबो नहीं किहो। आए रे दादा, इन्हें दुनो भाग के शादी कइ लिहिन दादा। अब देखो, हम इनसे शादी कइ लिहन, हमहू राजी हैं, इनहू राजी हैं, हमरे दुनो जने पास आपस में राजी हैं, तो अब क्यों नहीं रोक पाई हम इनका? अच्छा ठीक है, दुनो जने राजी हो ना? ठीक है, चलो गाँव में बताइत है, बड़कन से सबके बताइत है, कल तोहन के खबर मिली। तब बहिनी भैया लोग, आप लोगन के वीडियो कैसन लगा इनके दुनो जन के सदिया देख के, इनके दुनो जन के काल हम खबर लेबे, सबसे बतइबे, है ना? तो आवे वाले वीडियो में आप लोग जरूर बना रहे हो, ठीक है? तो आप लोग जरूर देखा करो नवा नवा वीडियो। अब कल आई, अब इनके दुनो जन से देखो कौन हालत होत है, कल इनके देखो कचरा से मारत है, का करत है, इनके घर बसाई जात है। तो आप लोग इसे वीडियो में बना करो, बना रहो, 5-6 बजे आई जावा करी, ठीक है? तो आप लोग अपन ख्याल रखियो, बाय बाय।